तो हम उखड़ी मा हलि जाई, अरहरी मा हलि जाई, पढ़न। बड़ा तपक मंत्रता। हाँ, हाँ, बहू, और आगे, आगे। अकेला ही कुल करा, खाना बनावा, बर्तन माजा, बियाह होइ के बाद तबो ससुर कवा के बतावा। एक जनी जौन बा जाइके नैहरे बैठी हैं, उनके जौन बा बहिन के बियाह रहा, बतावा, चार जनी मिली हुई हैं उनमें, "हे बहिनी, तोहरे घर के स्थिति का बा? हे बहिनी, तोहरे घर के स्थिति।" मेहरारू जब चार ठे मिलत ही, त ऐसे करत ही, "अरे बहिनी, हमार जवन बा, काव कहथिन पतोहिया, हमार नंदोइया, तो हमार ननदिया, यस बा, यस करत, हम यस परेशान करत।" अरे, तू जस हऊ ना, यहरी वहरी, यहरी वहरी नाचत होबू, यही घर से, वही घर से, घर दुआरिया देत होबू। आई जा, तब तोहार हम बताई। हाँ, एक जने सार हमरे है, कहिन, "चला जीजा, तू हम इनका पहुँचाई दियो।" और चली खटी मरी हम, कुल घर दुआर जौन बा बतावा, देखी, गोरू बछरू देखी, आ एक बर्तन माजी, चली अब चूल्हा बारी, इतनी जून होई बा, पेटे में चूहा कूदत है। बतावा, चला ठीक बा, वही निहाद बा। आई हो दादा, कैसन पियवा के चरित्र बा। आई हो दादा, कैसन पियवा के चरित्र बा। दिन भर घरवा में रहत ई तो भीतर बा। आय हो दादा, कैसन पियवा के चरित्र बा। जा सारे कवा का अकेल जिंदगी कौनो जिंदगी या। अब चली हम जौन बा आगी बारी, जौन बा खाना बनई। ओहो, चला ठीक बा, तुहू का जनबू कि गए रहन तो भुखान नाय रहे, खात रहे ही के। अरे भगवान, बर तो गए, लावा दे, अदहनवा धई दी ढेकिया, तब चाउर वाउर धोई। अरे सारे कवा का, ई चूल्हा फूंकब मेहरारू क काम बा, मर्दे क काम ना है। देखत यह, इतना बढ़िया बढ़िया जौन बा मोछ दाढ़ी रखा है, चूल्हा फूंकब सार दी हो बरी है। ओहो, अरे आवा हो फलानी, तो तोहार हम बतियाइत है। अरे भगवान, ई हमरे बस का ही नान खाना बनवे का। हम जौन बा आज खाना न बनउब, और आज जात हई हमन का लियाइन के लइके आउब, और ना अइहैं चारि घूंसा मारब वही पिठिया तब अइहैं। हम जाब ससुरारी, आज जाब, जाए के लियाइ के लइके आउब जरूर। चली अब कपड़ा वपड़ा पहिन ली और ससुरारी जाब तो जाब आज, और उनका लियाए तो जरूर लाउब, हमरे बस का नाय नहीं चूल्हा फूंके के। अब बढ़िया से पहिन ली कपड़ा। अरे तंची नीक के पहिन ली, जोने जाने कि हाँ जौन बा जीजा आहे, जीजा आहे, तंची अप टू डेट लागी। अब ऐसे वैसे जाब तो नाय ठीक बा। कोटवो पहिन ली, जौने जाने कि जीजा जौन बा पढ़ा लिखा है और अप टू डेट है। अब पढ़े लिखे तो हइये ना, ये तो सब जानत है। ओ चश्मवा यहो लगाई ली। अब ससुरारी जाए लायक होइ गए। अब जात हई, साइकिल उठाई तो बताई। आवत हई हो फलानी, अब तो तुहें अवहिन के परे। बतावा, अपुआ तो चला गए परदेस, आ हमका यहीं अकेले छोड़ देहे कि बूढ़ा के रखावा। अब वह रहत रहे, तो वह हलावा करत रहे, हम काटा करत रहेन, आ हम अपने जौन बा लगइबो करी, आ अपने कटबो करी। हमार तो जी का जरन बाटे एकदम, इहे जान ला, पता ना का जनी कब अइहे, कौनो उनके संदेशो ना मिलत बाटे। 6 महीना होइ गए, अबहीं तक एक चिट्ठी ना भेजे। अरे, एक ठी चिट्ठी भेज दिए होते, कम से कम हम उहे पढ़ लीत, कुछ तो तोहरे बारे में हाल चाल मिल जात। आ हम अकेले सोई, बताओ, हमसे ठंडी के महीना अकेले सोवात ना है। का बताई, डाकिया चिट्ठी दइ के गए बाय, अउ हमरे भइया के लगे चिट्ठी आए बाय, अउ गाँव के पढ़ौ लिखौ नाय ना, हमहू एतना पढ़े लिखे नाय है। देखी तो के जान हमार पतोहिया पढ़े हुए, वही से पढ़ाई देखी तो। अरे ए बहू। हाँ अम्मा। अरे आवा, भइया के लग से चिट्ठी आए बाय। का कहत हो अम्मा, चिट्ठी आए बा? अरे चिट्ठी आए बा भइया के लग से, चिट्ठी। ओ। एका तंची पढ़ के हमें सुनावा तो, केहू पढ़ौ लिखा ना ना गाँव मा ज्यादा। अब का बताई, पढ़ तो हमहू ना पाइत बढ़िया से, चलते कोशिश करबे पढ़े के। नहीं बहू, पढ़ा तो। आ बड़ा तपक मंत्र ता। हाँ, हाँ बहू, और आगे, आगे, आगे। आ, मा, मा, मा। अरे अम्मा, का बताई? का बहू? अम्मा, हमहू ना पढ़ पावत है। पढ़ ना पावत यहाँ? ना पढ़ पावत है अम्मा। तो कौथी तक पढ़े हा बहू? अरे अम्मा, का बताई, हम दूसरी तक पढ़े हई। अरे अम्मा, जब पहले में हमार नाव लिखा गए, हाँ, हाँ। तो पहले दिन गए पढ़े स्कूल में, हाँ, हाँ। वही दिन पहले वाले मास्टर। कौनो खान जब दूसरी में गयन, दूसरी में पढ़े जाए लागेन, तो दूसरी वाले मास्टर मरि गए। हमार अम्मा बाबू कहिन, "ए बच्ची, तू रहे दा पढ़े का, ना ती ऐसे ऐसे दसौल जात जात तू 10 मास्टर मार दे।" तबे अम्मा हम पढ़ी ना पायन। अच्छा लावा, हम केहू से और पढ़ाई लियो। केहू और के देखावा अम्मा, का बताई, पढ़े ना। बहुत उम्मीद लगाए रहन कि हमार बहू पढ़े लिखे हुए, अब बतावा इनहू ना पढ़ पाई। अब चला केहू दूसरन से पढ़ाऊ, काव करब। अबहीं ई गाँव क्रॉस करी, एकरी बाद एक गाँव और आए, ओका क्रॉस करी, तब कहूँ ससुरारी हम पहुँच पाउब। बड़ा हैंडसम लागत बा मनइवा, बड़ा पढ़ा लिखा लागत बा। लावा बलाइक जौन बाटे, कह दी, "भइया, हमारे यहाँ चिट्ठिया पढ़ दिया।" अरे ए भइया हे, अरे ए भइया, सुना, सुना। हाँ, का बा भौजी? अरे भइया, आवा, हियाँ आवा। अरे जा दे तू, हमें देर होत बा, ससुरारी जाए अरे बा। नहीं भइया, चला आवा, 1 मिनट बस। का कहती है? अरे भइया, यह हमार चिट्ठिया पढ़ देते हैं, हमरे लड़िकवा के लगा से आए बाय। कि तोहरे बेटउआ के लगा से आए बा? हाँ भइया, हमरे बेटउआ के लगा से आए बा, लेकिन भइया रहिया मा से तंची ओत्ते चला है। अच्छा, चला। आ भइया, हियाँ आवा। ले भइया, पढ़ के सुनाई दिया। का बताई, तब नीक फंसी गया ना। पढ़ा लिखा ये ना, और कोट वोट पहिरे, जानती है कि ये पढ़ा लिखा होइहैं। का करबै करी हम, पढ़ के सुनावे के परे। पहले देखी लिखा का बा। जब पढ़े ना है, का जान पाउब लिखा का बा। हाँ भइया, पढ़ा, पढ़ा। का जनी हमरे भइया कुछु होई तो नाई गा, ई मनइवा रोवत बा, पता ना कौनो घटना तो नाई घटी गए, का बताई। कहानी कुछु होई तो नाई गा हमरे भइया, ई रोवत बा मनइवा। अरे राम। ई बहरवस के सम्मत रोवत बहुत आवाज आवत बा, अउ मनइवो रोवत बाटे। जाई देखी तो, हे भगवान, सब कुशल मंगल तो बाय ना, जाई देखी। अरे अम्मा, का भय अम्मा? अरे बहिनी, मनइवा के दिहन चिट्ठिया पढ़े का, और कानी का हमें लागत हमरे भइया कुछ होई, मनइवा रोवत बा, हम रोवत है, का करी? हे भगवान, कहूँ हमरे मालिक का कुछ होई त ना गए? अरे काकी, हाँ भैया। काहे रोवत है? अरे भैया, का बताई, हमरे भैया के चिट्ठी आ रही, यही मनइवा कहन भैया हमार चिट्ठिया पढ़ देते हैं। अब वो पढ़िन रोवत है, पता ना हमरे भैया अब भौजी, तू काहे रोवत हो? अरे भैया, हमरे मालिक का कुछ होइ गया। हैं? अच्छा, ये चिट्ठी वाली बात बा का? पढ़ ना पावत है का? पढ़ा, पढ़ा, देखा का लिखा बा। हमहू ना पढ़े लिखे है। ए काकी। हाँ? रुका, हमरे जने रिश्तेदार आए हैं। अच्छा। और मौके से घर ही नहीं। हम बला के लेके आवत ही, हाँ? हाँ, जा भैया, अब बला वो ला। पढ़ दी हैं। अच्छा, ठीक बा भैया, यहीं आराम दो। रोवा ना भौजी, रोवा ना। ठीक बा भैया, ना रोई। जा बला के लेके आवा, हम मनीष पढ़ाई दी। हाँ, है तो रिश्तेदार। ए रिश्तेदार, हे, का बा हो? अरे उठा, हमरे ही पटीदारवा में ना, हाँ? बड़ा चिल्ल गुहार होत बा। अरे किस यार? अब पता ना, ऐसे पर्चा लेहे हैं, चिट्ठी आए बा हमरी जान। अच्छा, अच्छा। और समझ ना पावत है, सब चिल्लात है, और पढ़ ना पावत है क्यों? तू पढ़ा लिखा ना है का? नहीं। अरे यार, तो चली देखी कौनो चला, ना लिखा चला देख लेते हैं। चला। चला देखा तो। और पढ़ा लिखा है, पढ़ के बाद बढ़िया ठिकाई। चली देखी, किस बात हुए? का भैया, काहे रोत है हो? अरे, ये नहीं आइन, और जौन बाटे हमरे भैया के लग से चिट्ठी आए रही, कहन भैया पढ़ देता, ये पढ़िन रोवे लागिन, तो हम कहन हमरे भैया के अच्छा, लाओ देखी का लिखा बा। हाँ, देखा पढ़ के बतावा तो के मा का लिखा बा। लग गई है। ये हमा कौन रोए वाली बात बा? सब ठीक बा? अरे ठीक का लिखा बा हमा कि जौन बा हमें बहुत अच्छी नौकरी मिल गई बा और 5000 रुपया लगाए दे, ठंड आई गई बा, अम्मा रजाई गद्दा सब खरीद लियो और अपने पतोही ताही स्वेटर चुस्टी ई सब खरीद दियो, ठंडी में जूता उता उनका। बतावा, 5000। अरे, ये दिन अरे भगवान। 5000 ये समय में तो बहुत रुपया हुए। और लिखे है ना, हाँ। हम बहुत आराम से हई, कौनो दिक्कत ना बा। हमार बेटा बहुत आराम से बा। हाँ, हाँ, अरे बढ़िया नौकरी पाए है, पैसा लगा दे लिखे। तो तैं काहे रोए बे? का बताई भैया, हम अपने करम क रोवत हई। कैसे अपने करम क रोवत है? हम करम इहै किहे हई, जब हमरे महतारी बाप पढ़े पठवत रहे, त हम उखड़ी में हली जाई, अरहरी में हली जाई, पढ़न नाय, संझक बस्ता टांगी, फिर घरे आई जाई। डर के मारा मास्टर के कि जाई तो दो चार छट्टी मारत रहे चुतरवा पे। अच्छा, बक्का छोड़, बता दे, रोत है का? अरे, तू है तो बतिया बतावत हई, हम पढ़े ना आए हई। और जब आयन, हैं? तो भौजी हम काज निकाल देखी हम्मा, अब बलाए नहीं कहीं ये चिट्ठिया पढ़ द्या। अब वो है देख कर रोए लागेन कि आज जो पढ़े लिखे होई, तो चिट्ठिया पढ़ के हम इनका सुनाई। ए, झरने के, चफेर कोटी पहरे बाबू बना है। ए, चश्मा लगाए है जैसे शाहरुख खान ऊपर धरे है। पढ़े लिखे कच्चा रहिए ना है, पैंट पहरे है बढ़िया। कहाँ जात है? ससुरारी जात है, मेहरारू आने। चुप। बतावा, इनके सबका बेचारन कहाँ बिना मतलब रोवाए दीस। अरे भैया, तू ना आए होते ना, तो हमरे सब रोत रोत मरिन जात। तो ये बा। हाँ, सही कहत रहे रिश्तेदार। जौन मेर की ही से। अच्छा, हाँ। चल सही। ठीक बा। अच्छा, भैया, जा भैया। चला। चला अम्मा, हाँ। अपने सब 5000 रुपया निकाल के ढेर सारा खरीदारी करा जाए। हाँ, बिहान। चला तो हिता स्वेटर उटर खरीद दी। हाँ अम्मा, ठंडी शुरू होई गई बा, हमरे से ना आए बा। और रजाई उजाई ले ली।